बा, बाकी लोगन का तलाश जारी है। राम जन्मभूमि चढ़ावा मामला में बड़ी कार्रवाई। अयोध्या के श्री राम जन्मभूमि मंदिर में चढ़ावा से जुड़ा कथित चोरी और अनियमितता के मामला में आठ लोगन के खिलाफ मुकदमा दर्ज होइ गया। पुलिस चार आरोपी का गिरफ्तार कइ लिहे बा। मामला बीएनएस के कई धारन और भ्रष्टाचार निवारण अधिनियम के तहत दर्ज भा है। जांच अभी जारी है। एक सूचना और आवत बा कि डॉक्टर अनिल मिश्र और चंपत राय इस्तीफा दे देहे हैं। तो ई खबर आज जौन रही है भैया कि आज खबर इतने रही है कि अगर गांव, तहसील, जिला, प्रदेश जुड़ी हर जौन कुछ भरोसेमंद खबर रही है, एकदम बेहतरीन सुल्तानपुर का। अयोध्या मंडल का टॉप खबर लइके आई गया ही, तो टॉप खबर सुने। आज शुक्रवार 26 जून 2026 के सांझ तक अयोध्या मंडल के पांचों जनपद अयोध्या, जौनपुर, प्रतापगढ़, अमेठी और अंबेडकर नगर से दिन भर के सबसे बड़ी चर्चा में रही खबर और महत्वपूर्ण खबर लइके हम हाजिर आई। कतौ राम मंदिर चढ़ावा मामला गरम बा, तो कतौ पुलिस के बड़ी कार्रवाई, तो कतौ प्रशासन का अहम फैसला, तो कतौ मानसून के दस्तक से लोगन का राहत का आस बढ़िया है। तो चले पहले सुर्खियन पे और फिर विस्तार, तो मतलब पहले संक्षिप्त फिर विस्तार। अयोध्या में अरविंद केजरीवाल पहुंचे, रामलला के दर्शन करके राम मंदिर चढ़ावा, जौन चढ़ावा वाला मामला चलत बा, ओपे सरकार कड़ी कार्रवाई मांग करे के बात कहे हैं। और चढ़ावा प्रकरण में आठ आरोपी जेल भेजा गया है। जौनपुर का मामला आई जाए भैया, जौनपुर में पुलिस मुठभेड़ में अवैध असलहा तस्करी गिरोह के सरगना घायल भा है, चार आरोपी गिरफ्तार भा हैं और गर्मी के चलत स्कूलन के समय में बदलाव भा है। अब भैया प्रतापगढ़ जनपद आई जाए तो प्रतापगढ़ में मुहर्रम के दौरान कानून व्यवस्था खातिर राजा भैया के पिता उदय प्रताप सिंह समेत 13 लोगन का नजरबंद कीन के रहा है। और साथे में प्रतापगढ़ में सड़क हादसा में नर्सिंग छात्रा के मौत भी दिन भर चर्चा बनी रही प्रतापगढ़ में। अमेठी जनपद में फर्जी डिग्री के सहारे 10 बरिस से नौकरी करत शिक्षक सेवा समाप्त होई बा और वेतन वसूली और मुकदमा दर्ज करे के तैयारी बा। अम्बेडकर नगर में स्कूल चलो अभियान तेज भा है। उधर राम मंदिर चढ़ावा मामले के बाद से ट्रस्ट के पुनर्गठन के चर्चा तेज होइ गया है। जौन मौसम का अपडेट आए बा भैया, वो पूर्वांचल में मानसून दस्तक दे करीब आ चुका है। अयोध्या मंडल के कई इलाकन में अगले 24 घंटा में भारी बरसात के ऑरेंज अलर्ट जारी भा है। अब खबर विस्तार से बतावत ही। आज आम आदमी पार्टी के राष्ट्रीय संयोजक और दिल्ली के पूर्व मंत्री केजरीवाल अयोध्या पहुंचा रहे हैं। रामलला के दर्शन किहे हैं, प्रेस वार्ता किहे हैं, राम मंदिर चढ़ावा मामला में सरकार से सख्त कार्रवाई की मांग किहे हैं। साथ ही कहे हैं कि दोषियन पर कठोर कानूनी कार्रवाई की जाए। इधर राम जन्मभूमि मंदिर के चढ़ावा वाले जुड़ा मामला में गबन प्रकरण में आठ नामजद आरोपियन पर मुकदमा दर्ज होइ गया है। पुलिस कार्रवाई तेज कर दे बा, चार आरोपी गिरफ्तार होइ गया है, न्यायिक हिरासत में जेल भेज दिया है। एक बाद भैया जौनपुर के जौन मामला है,